हाँ। हाँ, पैसा दे 300 रुपया। ना दे। हाँ? ना दे। कैसे ना देबा? ना दे, बम्पर आवे तो का दे? ऐसे मार। चली साला, वो पानी भर लेंगे। चंदना, ए चंदना, चंदना रे। का है चलाता? चंदना। का है? यहाँ आओ। आवत है। बम्बा चलाता है, कर निगाह बदे। का है चलाता? करे, ई बम्बा चलात नाहीं काहे बदे? हम का जानी कहाँ ना चलत बे? ई बताओ, ई बम्बा चलत नाहीं बा? हमका लागत ना, हाँ। जौन प्रधान बोरवा कम करा रहे ना, हाँ। वही वजह से हाई सांस लेत बा। तो जानत है? और का लागत बोर कम करा, देखा एक बार देखा बकरी बकरी सांस लेत बा। अच्छा। तू कहा तो फोन लगाई। ऐसा कहे, फोन लगा, बिशन से बताई। रुका लगाओ। लगाओ। रुका लगाओ। फोन लगाओ। जात घंटी। तो बात करता हमका सुनावे घंटी का बात है। हेलो। हाँ। हेलो। हाँ, हाँ, के? मिस्त्री साहब। हाँ, हाँ, बोला भैया। का तो ये हमार बम्बा बिगड़ गया हो। बम्बा बिगड़ गया बा? हाँ, हाँ। अच्छा, कौन वाला है? अरे, का 10 नंबर ही है। अरे, साला, यही नंबर तो करे। 6 नंबर है ना बम्बा? 6 नंबर, 6 नंबर ही। अच्छा, अच्छा, वो सरकारी वाला का जो प्रधान बोर करा दिए रहे हाँ, सबके? हाँ, हाँ, वही है, वही है। वो वाला है? हाँ, हाँ। चला, आवत है, देख लेते हैं ना, तो ओकर लगा बोर कम बा, फिर से बोर करवाए। आवत है, हम देख लेते हैं, हाँ? आवा, आवा, देख लावा। ठीक है, ठीक है। आवा। ठीक है, रखा। आवा, आवा। पहले ही बताओ। वही हिसाब से रेंज सुन लेके आए रहे। अच्छा, अच्छा। और का? तो बस मिस्त्री बढ़िया ना? हाँ, हाँ, मिस्त्री बढ़िया बा। अच्छा। आते हम। अरे, घरा दूर कुछ ना का, अच्छा, इनका हेलीकॉप्टर का ही। देख, इतना तो झूठ ही बोल समझा, पानी में भरा लेट होता है। वाह। भैया, भैया, भैया। कहो, तो में बिगड़ बा? हाँ, मिस्त्री है? हाँ, मिस्त्री है। का लखात बाटे? हमारे यहाँ मिस्त्री नहीं, ऐसे, जैसे लागत है, वो कहा दे मिस्त्री है ना, पूछा, पूछो उनका नहीं कहा यार। चलाओ, अच्छा, बम्बा तो चलाओ। हाँ, देख, भैया से तो फाड़ फाड़ मारत। फाड़ फाड़ मारता है? हाँ। एका पूरा खोले के पड़े। खोला, खोला, खोला। बाल्टी धर करा। खोला। पूरा खोली है? हाँ, का, हाँ। बिना खोले कैसे पता चले? अरे सब खुले। तो बढ़िया मिस्त्री बोलाए ना छोटका। अरे, हम आऊ लागत पीछे में से हथौड़ी, अरे राम, मशीन खोले वाली रीत भी आए लेते हैं। अरे, हाँ, फिर से मिस्त्री। आयो रे माँ। खोलत है, ठीक है? हाँ, हाँ, खोलो, खोलो, देखा, ले बताइए। बने तब ना बने तब, पैसा हमका पूरा चाहे, ठीक है? ए बात ना मिस्त्री, बनाए लेवा तब पैसा दे। ठीक है, हम कुछ ना जाने कितना? हाँ। तो ठीक है, बुलाया है, लोग नहीं बुलाया उनका। खोला तो यार, तुझसे यार, माचा पचर करे हैं। अच्छा, ऐसे नाचे में मिस्त्री। ना, अरे, ऐसे मुझे ना हटा। खोलता ना। तो से बस के कुछ अरे, है। तो जी जवान के वही कहे सब बस बा। हाँ। हटा, हटा। मिस्त्री है भाई अपन। हटा। तू कर अबे। तो ऐसे हो। हाँ। हम तो ज्यादा सुरती खाए लेगी ना। हाँ। हम तब आवत है। जा, जा, सुरती खा, चाहे जौन कहा, तोरे खियाए बम्बा बना, सुरती खाते हैं। हाँ, जाते। जा, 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 जा। सुरती खाओ, ऐसा है ये। अरे, रुको, रुको। हिला डुला जिन ना, ना, ये बम्बा, बम्बा इधर हो जाए, जा, जा, एक चूड़ी उड़ी इधर हो जाए। जोर लगा के, भैया। जोर लगा के। भैया। हो गया, हो गया, बस, बस, बस। अरे, आराम से खा ना, ये पेनी फूट जाए। पेनी फूट जाए? हाँ, हाँ, अरे, ये नीचे पेनिया का थी ना का? ये लोटा यार। अरे, ये, अब समझा भैया? हाँ। एका सिस्टम सब खराब हो गया बा। हाँ। हो कस मारे तो। हाँ। अरे, अरे। दगत बका रे। मैं बम समझा? डाल। हाँ, हाँ, या ई फाड़ के वो अड़सर उड़सर लेकर। हाँ। इस जोन प्रधानी वाला इस या कनेक्शन ना, हाँ। प्रधान कम बोर करा रहे हैं। हाँ, हाँ। एकरे मतलब प्रधान में से गद्दारी करे हैं। ई ऐसे न बने। हाँ। जा प्रधान बोला लिया बा, उसी का बोर फिर से करावा ये का। ठीक है? ई बोर कम भा बा। हाँ। ठीक? प्रधान जितना गाँव बोर करावत है ना, अबे हमरे बगलिया के जने करा है, हाँ। उनहु कैसे नहीं। अरे 35 फीट बोर करावत है, अपने के यहाँ तो 350 फीट बोर कराया है। हाँ, चपुआ हाँ। पानी देत बे। ई बात सही है। सूखा पड़ जाए, 2 दिन झुराई जाए, बम्बा पानी नहीं। हाँ। प्रधान बुला लिया है मुखिया जी के, हाँ। नहीं से कह देगा फिर से बोर कराओ, ठीक है? ई बनो न पाए है का हम रख देते, ठीक है? हाँ, लगा, लगा। ठीक है? प्रधान, ओ मुखिया जी कहाँ मिली है? पंचायत भवन मिली है। अच्छा। पंचायत भवन पे, ठीक है? ठीक, जा। जा, चल, इनको बुला लिया बा। आओ भैया, हमारे ठीक है? हाँ। भाई, द पैसा हमका, हम जाई। पैसा बना दो, पैसा ले बे। खोले मुझे नहीं का? ना जाए तन। आ गुस्सा लगे भाई, हम डाल दे बाड़ी बाड़ी। डाल दे, हमका डाल दे। हमको डाल दे, बम्बो में। और का? सारे ना आए तो पैसा दे, मार दिहाड़ी हो 300 रुपया। बनी बम्बा, बम्बा। न देबे? ना दे। ये टिटाबा ना, ये पटक के मारा भाई, नहीं रिंचे, रिंचे। हमारे घरे आया, तोरे है ना आई, आई। अरे, ये मारी ना। अरे, पैसा नहीं देता है। ये हथौड़िया से मुड़वा फोड़ डाला, हम ज्यादा कर पाता। ये छीन तो फोड़ डालबा। अरे? और का? बदमाशी करता हमसे? बदमाशी करते दोस्त हम। पैसा दबा का 350 रुपया दे दिहाड़ी भाई। 1 रुपया ना दे। 1 रुपया दे भाई। दे दो ना, छेनू ले। का झगड़ा करता है? अरे पैसा मांगा था, बम्बा ना बना तो पैसा मांगा था। ई बम्बा जवन आए, प्रधान बोर कम करा है, मुखिया जी। हाँ, हाँ। उनसे जाके पंचायत भवन में चला जा, उनसे कल बोर और करावा। अपने दुआरे 350 फीट कराया है। अच्छा, अच्छा। ठीक है, ई 35 फीट के बोर ना होता है। ई जहाँ 2 दिन मशीन चाहे चपुआ पानी सोख ले। तो भैया, तू मिस्त्री इतना तेज चिल्लात है, हम भाग के आए। चिल्लात ना बड़े है, पैसा दे। सुरती का नहीं पूछता से, सुरती फुर्ती, हमारा पैसा हमका दे, बस हम जाए। ये बता, पैसा लेबा? ए, टिटा दन बहुत है। ए, ज्यादा करबा ना, इनको सब डाल देबे। ए, मिस्त्री, ए, मिस्त्री, अरे टिटात है यार। टिटात यहाँ बड़े है, मैं पैसो दो, मैं मिस्त्री ना करे। पैसवा मिले, आज ही पैसवा देबे ना, हाँ, लेकिन दे, पहले दे, हाँ, दे, दे, दे। जिंदा हो, जा, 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 दूसरा बम्बा खोल का है, उनका बोर करे का। हाँ, हाँ, हाँ? हाँ, उनके कजा कर कहो। जा। जा, जा, जबरदस्ती है। और का? ना देबे ना? ना दे। ऐसा हड़काए काम कुछ ना ठीक है ना? करे, ए, ठीक है ना? पिताजी, न मारा पुड़ जा भाई। पहले हम तो जाते हैं। ना मरे। ये देखा था ना? ये देखा था ना? हाँ। सनी देओल हथौड़ी है, सनी देओल हथौड़ी है। बोला, पैसा हमारा 300 रुपया। 300 रुपया। पैसा भैया हम दे, हाथ जोड़। हाथ ना, हम कबो पैसे चाहे। ये हथौड़ी सनी देओल वाली है। अरे, जोड़े दे, मार खून पड़ जाए। समझा ना, इज्जत का मिस्त्री है। हथौड़ी। अरे, ए, जा, जा। मिस्त्री लड़ाई ना, मिस्त्री लड़ाई करता है, भारी पड़ जाए। अगर आप क्लिक किया है, बुलाए हमको, हाँ, किसी पे, हाँ, तब बताओ तो कहाँ। समझे? जा तो ये का धक्का मारता है, का धक्का मारता है? जा, जा, जा। समझ लो, जा, जा। सुन पहले। आवा। चला फिर काम लगा तो ऐसे बैठ के। बताओ तो ऐसे ठीक है, हम बाटी जा। ठीक है। जा, जा, जा। जल्दी आओ, ये के। आज चलते ही ना, आज मुखिया का ऐसी तैसी कह दे, हमार मारे पूरा बेकार कहना है बोर ने। ये आज बताई तुमका हम, आज उनको पूरा प्रधानी छोड़ा देब हम। कि अब मिल जाए ना, आज उनका ऐसी तैसी ना बनाए देत, हमार नाम ना मारे पूरा हमार बर्बाद कर देन बम्बा। मिल जाए बताई तुमका, हम प्रधानी छोड़ा देब उनका आज हम ते। मिल नहीं बताई उनका। चली आज ना, अरे प्रधान के हम ऐसी तैसी उड़ा दे, हमार नाम ना। चली बताई था आज प्रधान उरधान हम। अरे माई रे, चढ़ी गे, चढ़ी गे। वाह। ये मुखिया तो कतौ देखाता ही ना आई बे। जात ही धाई पंचायत घरे में गए हेरे, ओकरे घरे जाए खेरे। देखाता ही ना आई बे। कहाँ गवा मुखिया, ई सरवा पगलाई गवा हमका लागत बे। पंचायत भवनों में गए हूँ ना मिला। हमका भाई सार मुखिया ललचहा बे, बहुत ललचत सारे। ई दादा दुकानी में कहे सार गुटखा सुरती खाई, देखी सार मिले त आज बताऊ तुमका। तई ना फिर मुखिया मुँह सनकावत बे। वाह बैठा यार, ये तो लागत हमका गांजा ये पियत का मुखिया, वो जस बनी ये बरबुताई हो बे। चली बताई इनका मिल जाई बस। यार, ई मुखिया त आज मारी ना है, हमका लागत बे, बम्बा चक्कर में बहुत बड़ी बवाल हो जात बे यार। तनी बड़का पापा पूछी त देखी का होत। ए बड़का पापा, अरे मुखिया जी दिखानन हो। हाँ, वह मुखिया जी दिखानन है। कुछ बीड़ा सुरती मांगत है, नमकीन खाए बरे। के उनका मुखिया बना जे है? एक बीड़ा टने सुरती का मांग लिए है, यहाँ चार गांव गावत ही नहीं। आज बाद इनके खिया ना आओ भैया। हाँ, जब कौनो योजना आया, तब यही कहीं मुखिया जी, मुखिया जी योजना हमहू दे दे, तब इनसे पूछब, एक बीड़ा सुरती बरे कहाँ टेन सुरती चूक गई बा। अरे दादा, दादा, का बताई इनका, हाँ? नई नई पीठ लगल अहिरनवा, हम गवनवा नाही जाबा। अरे दादा, दादा, का बताई भाई, योजना आवत बताई इनका सबे, सबको पूरा गाँव वाले कहते हम बताओ इनका सबे के। जय राम मुखिया। जय राम, जय राम। कस हो? तू तो का कहाँ कहाँ हेरत आई हम? कहाँ कहाँ हेरा? अरे पंचायत भवन घरे, तोरे घरे घरे। हाँ। तू आए खिया बैठा है। अरे का बताई भाई, गाँव गाँव सर्वे करत आई, देखी के के दुआरे का बाटे। हाँ। सुरती खाए लगा ही। हमें साथे मारा गद्दारी कर दे, और का तू? का भा? वाह, बम्बवा कैसे दे? का भा है? कै फीट बोरवा करा रहा होगा? अरे, 35 फीट बोर भरा न मैं। पानी पोरब छोड़ दे बा, पानी मरी हमसे पानी बिना। नहीं, नहीं, रुका, एक बीड़ा सुटी खाए चली, देखी तो काम। खाल, खाल चला। अपने दुआरे 300-300, 400-400 फीट बोर करा है। चला, हम देखा थे, चला। चला। चल, अरे दादा, अरे दादा। चला, चला, अब, चला। ऐसे चला, ऐसे चला, देख ले, बताए, चल, चल। चला, मुखिया जी, साइकिल ले जाई। साइकिल से आया का? और का? अरे भाई, भाई, चलाउबा हमका? चला, गिरे भराबा। अरे भैया, चला, बढ़िया गिरा, बुढ़ाए जाए भाई, एक पंचायत और जीते के बात है। हाँ? हाँ, तो काम भाई जिता दे, देखे। अरे, बढ़िया चला। हाँ, बैठा। चला। हाँ, हाँ, चला, आराम चला। हाँ, आराम से चला। या दाई हमका वोट दे दे, तू सुबह ना, हाँ। तो तोरे दुआरे, दुआरे खड़ंजा बिछवा दे। अरे बाप रे। समझा? ए, अरे, अरे, अरे। तो ना, अरे नहीं भाई, फोड़ फाड़ देवा तू हमार, चला। चला, पैदल चला, चला। चला, चला, चला। चला, चला। चला। अरे, अरे। यहाँ ना जिता, तो हाँ, सोच समझ ले, जो ना, हमारा भी गवाह है, मुखिया बुलावा है। चला, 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 चला। इनका है। साइकिल इन खड़ी कर दे, साइकिल। भैया, देखा, अब चला, चला, पैदल, चला, चला। अभी तक आई नहीं सर हमारा। हाँ, का है? बताई। ए, बंद। का खोलल दिया बम्बा हो? हाँ, मुखिया। जय राम, जय राम, जय। पा लागी। का हो, ए, देखा था। पा लागी? अरे, पा लागी, निपोर जौन इनका। का खोल दे तू एक सोए? काहे खोल दिए? अरे, हाँ। पानी छोड़ रहा, क्या में खोल दे? पानी छोड़ दे, खोल। अरे, हमका बोला रहा है, कैसे सरकारी काम आए, पहले सरकारी लिखा पढ़ी हुए, कितना पानी दे, काहे में पानी छोड़ से। अरे, मिस्त्री बोला, खोलवाए है का? तो मिस्त्री आए रहे ना? ये आए रहे, वो पिछोरा के, वो पिछोरा का थे, वो पिड़वाना के। अरे, सार, ई लंटुआ इंसान का? हाँ, हाँ, हाँ। अरे, ई सार जहाँ जाड़ है, बिगाड़िन जाट, ओकर गुण सब ना, ओका बोला लिए रहा। वह उन्हन का फोन करे, ऑटो में लगा, सरकारी मिस्त्री भेजे, बिना फोन पैसा का करी? कितना लिए से? लाई, 300 रुपया लाई हमार। 300 रुपया लग गया? हाँ। अरे दादा, दादा। का यार भैया, तू कहाँ 300 रुपया दे होगा? ये भाई, झूठ बोले भाई, पैसे लेना ना। का हो, का करता तू से? ओ, का अरे। करे कि थोड़ा बहिन जाए खेते से ना। हाँ। अच्छा, अच्छा। ओ सार झूठे माने सार पैसा बनावत है। हाँ, 300 रुपया ले रहे सार, जबरदस्ती। अच्छा, ठीक है, 300 रुपया घरे यार, तो कम से कम दे देते हैं। हाँ। इधर सुनना, ए, एकर चकबाल खराब होइ गया बाटे। चकबाल ना। हाँ। बोर बेकार, बोर आउट करावा, जितना अपने के काहे से? वही। अरे सार, जहाँ जा सार झगड़ा लड़ाई कराए। जितना अपने किया करा है, उतना हमारे पहले ही बतावा। अब हमारे किया तो ऊंचे ब्रांड 350 फीट करवाए दिए है। ए मुखिया, हाँ। नीचे, नीचे मत देखा। हाँ। अब दान जीते बाग ना है। हाँ। अरे भैया, वोट देबा कहा ना जीते, भाग ए वोट देबा। बाबा जी, बोला जीतबा ना है? हाँ, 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 जीतबा ना? हाँ। 300 मत देबा ना है? हाँ, देबे। ठीक, हाँ। वोट लेबा ना? हाँ, हाँ। ए, में हमार 300 फीट बोर होई चाहे, और तो का मिले चाहे। इधर सुना, ऐसा आज प्रधान मुखिया से ना बोले, सरापा से बोलबा, 300 ना, 450 फीट बोर करवाए दे 500 के। ठीक है? बदौल तो हमारे जब ये परे लगा था, हाँ। तो हमसे हमारे गोड़े किन बा भैया उठिया नहीं देबे। हाँ, तो भैया काटे ना है, जब कुकुर जियावे के रात टू टू करे थी, जब साँझ पानी ले थी, लाते लोटा मारी ही। मतलब हमसे कुकुर है? नाही, बतावा नहीं हो। समझा? अच्छा, मुखिया हाथ जोड़ के। तो इधर सुना, हाँ, हाँ। ई अब खोले वाला है ना, अब सरकारी कर्मचारी आए, एकर नाप जोख होए, तो पैसा पास होए एकर। का चाहे सब हाँ। पियासे ही रहा है। हम तो पियासे मरी। तब से आप फलाने बम्बई भरा बन के हियाँ से। ओए, ऐसे, ऐसे लागे बटे, ओए, प्रधान। अरे दादा, हमका दादा। पानी नहीं चाहे। इधर सुना। और ना तुरंत करवावा। पंचायत भवन आवा, चला मिलाम से। बिसलेरी बोतल दे चार पाँच ठी। पंचायत भवन आवा, आरओ वाला पानी दे दे, एक हाँ। बोतल 20 लीटर। हाँ, हाँ। ओकर थोड़ी पियत रहा, तब से 2 दिन है। और ओकरे बाद सरकारी कर्मचारी भेज के नाप जोख करवाई के का, तहाँ से काम करवाई दे, ठीक है? चला, ठीक है, चला। और वोट हमका दे जाओ के लिखे। हाँ, दे, अगले महीने चुनाव है हमार। हाँ, हाँ, दे, हाँ, दे, चला। ठीक है? हाँ। चला, चला, आओ, अब तो पानी लेके। हाँ, हाँ, चला। चला, जल्दी से आओ। अरे, दादा, दादा।